चली गई बाटिन अपना नैहरे, कौनो मैगी मांगत हन, कौनो पास्ता मांगत हन। ये चलते दाल भात बना है, खियाई देब कि टंगी पकड़ घेर्राई देब बहरियन। हमरे भरोसे नैहरे चली गई हैं छोड़ के। तौने कहीं जेठनिया हमार बड़ी नालायक बाटे, लाज शरम नाय लागत। खात होइहैं अपने खाई खाई घरे घरे टहर्रा मारत होइहैं, हमका तो ये भूजत हैं। रखा, दवाई ववाई अबे पियाई। टंगी धई झटका तो हम सब निपुर जात जाबा, बताई देत है, नहीं सोझ रह जाबा। छोड़ के जौन गई बाटी। अपना घरे घरे टहर्रा मारत होइहैं, हम इन जरी, बूढ़ा बूढ़ा देखी तो हम सब देखी चली। नसीब हमार जरी, उ नदी गाड़ा चला गब कमाए हमें छोड़ के। आ नदी गाड़ू फोन काहे तब हमें बताई हम। उन्हों के लाए बूझ देबै। अपना तो मेहरी ले कूदत होइहैं बजारे बजारे। एक से एक जींस टॉप वाली देखात होइहैं। हम तो लुअरी सुअरी में रही थे, हमें नदी गाड़ा खियाले नहीं करत। इतना काम हमरे जीव बाटे, का हम बढ़िया से रह पाए? आए रही, 2 महीने रही, छोड़ के चली गई, टहर्रा मारे बिना। छोड़ चली गई, देखो कहिया आवत है, टांग धर झटक गई, निपुरिन जाई मन कहत बाटे। ला दूध सूध थोड़ी न देबै, ये खाना खा, दूध सूध खाई खा मोटाबै। ये खाना खियाए तो है सबके। दूध काहे ना देव ना, ज्यादा बोलो जिन मार तो ही लग पड़बै। चुप मार के। दूध दूध नाई बाटे, मैं नास खियाई, भैंस लगाई था, अपना पियब की बॉडी बनाई, तो है सबके देबै। मनसेधू नाई ना लायक, बस शरीर ये रहे तो काम ही दे हमका। बूढ़ो जौन चैम्पो करे, उन्हें दुहू चल गई। खा जल्दी जल्दी। मैं जान नहीं, दू लप्पड़ लगाए थे जो बिलियारे साथ गए। हमरे जीव जरन का है, नई नई लड़किन के निक निक बढ़िया बढ़िया गाना पे स्टेटस लगावत हैं। अब की यही नदी गाड़ू फूक दे बरिन जाइए, वो लड़किए लेके रही हैं। वो माई गई हैं नैहरे छोड़ के। दोनों जने अपना टहर्रा मारत हैं। हम तो दिन से बटबन के साड़ी फई, हम का उन्हें अच्छी लागत। हम जाने होई नदी गाड़ा, बियाह के पहले हमें का विदेश घुमाए, किला घुमाए, पता न कहाँ कहाँ दुनिया भर कहाँ घुमाए। अब हमें ये चूल फुकवावत हैं। ना कुछ मिले, बस खाना जौन बा, चलते खाना लड़कन खियाई दे, दूध अपने पिए। खाए लो ना, मारा फुरी लेबू। हम बिलियारियस बाटी। हे लमड़ा, चल हट। हमरे भरोसे गई ही नैहरे, अपन बूढ़ा घास लेके आई ही ने, जवन खाना बनाए है कि आज आखिर कानवा धुआं फेंक दे ही, आज उन्हें समझ में आ जाए। मनी ऑर्डर आ जाए तो बड़े आराम से गिन गिन पेटिन धरी हैं, और ना सामान बढ़िया से मंगाई ही ना कुछ, एक दिन रसेदार और ना कहीं बनवाई। आज बूढ़ा को जवन हमार जीव बिगाई वो बनवत बनवत अपनो बेटिहनी भई हैं, इन्हें कहते बने बने खाई, दो रोटी हमहू दे। एकदम अनियत के है बाटी। जो भी वाली है हमार। इतना आज मिर्चा फिर ना आई है कि अपने तन में धुआं फेंकी है। आ जावे। तो सब खा मनाई नहीं, नहीं तोहरो सब बारे में जावे, एक चम्मच लिया के डाल दे। सही हो जा जावे। ए, लोमड़ी, चला। लोमड़ा लोमड़ी और अनेत के हैं। इन्ना भगवान दा का करे जनम दे दी हैं। चिड़ै कौआ बनाए होतन तब हम भूजे बिना हम नहीं आई गए हैं। हैं? अबे हैं, हैं करत हैं। खा लिहे ना, मारे उड़ गया बा। दूध लखत हन, दूध देबे हैं सबके हम। अपना ना दूध पी बॉडी बनाई। गहन कमाए ना बिगाड़ू हमें बूझत हन। कमाई के बाटे, नई नई लड़की साथे उड़त होई, ठंडा पियत होई, एक एक खापन बढ़िया बढ़िया जगह बैठत होई, मैरिज हॉल में हाय हाय करत होई। हमें का करे खियाल करें? फोन लगावत है, फोन स्विच ऑफ जात बाटे। जब आई नदी गाड़ू फोन करही तब उन्हें बताई हम। एको करम उनकर छोड़ब ना। माई का करे खियाल करें, कहे मोबाइल स्विच ऑफ बाटे, खियाल ही ना करत हैं। जब बेटवा के पैसा वैसे खत्म हो जाए, मनी ऑर्डर लखे के होए, तब खियाल करिहें। अबे ना खियाल करत बाटी, अबे तो बाटे, अपन मंगाए मंगाए हर हर खाए लेत हैं। नून पानी हमका बताए दही, जा बनाए दे। उन्हें नदी गाड़ू नालायक है ना, रोक आउ कह देती। अपनो बेटिहनी भाई हैं, टुकली सेंडुल लगा के घूमत हैं, पतोह ना खियाल बाटे। टुकली सेंडुल बात नहीं आए, ओकरे का करत बा, का ना आए। अपनो बेटिहनी भाई बाटी, 60 साल की उम्र 35 साल बनी है। खा लिए ना, हमारा दूध हो जाए। का दूध? दूध ना बाटे, भैंस कूद गई बे। हाँ, तोहे बिना दूध बा का देखे हो? हाँ, दूध ना बे। मैं घर में पानी दिया, छौक दिए। गरम पानी देब अब भाई। हाँ, धोई नहीं कुल दे, जा गढ़वा में पानी बा धोई ले। आई गढ़वा में बा पिछोरो कोठिया के लगा। जा धोई चली आओ। का?